अरे दादा रे दादा, याके दखनैया के खेतवा मा फिर वही तीन तब के सलिया के तीन कोहड़वा मा रे माई रे माई फरा है। हम तो एतना बुआइन, एतना बुआइन कई चक्कर, हमरे खेतवा में एक्को बतिया ना लाग। और देखत हा, देखत हा एके दखिनहिया के खेतवा मार कोहड़ी कोहड़ा, कोहड़ी कोहड़ा बिछावा है। अरे माई रे माई रे माई, कतना बेच बेच पैसा धरत हुए कोहड़ा। यही मन कहत है, कौनो रोज आए के सब जरिया से पेड़वा दिए काट, सब झुराए जाए पेड़वे, तो कहे के ताई पेड़वे रहे, कहे के ताई कोहड़वे फरे। हाँ, तो नहीं तो। अब हम सोचित है, आज सब कोहड़वा तूरे लई जाई, और देखा नहीं कौनो कैती कहीं आए जाए, एक तो यह जौन है कि नजनी कई चक्कर खेते में मारा करत है। राम के मर्जी हरियर हरियर, 4-4, 5-5 किलो के कोहड़ा। अरे दादा रे दादा, यही तीना तो हमरे पिंटू के बप्पा बुआवत ही कबो, तब नहीं होते। देखा नहीं नानी हमरे पाछे कहीं आए जाए, एक तो ये पंचे सारा दिन सोती जगती नहीं, यही तीना के घाम होत, हम सबे तो पंखा चलाए ली थे, सोई थी, ये सोती नहीं, यही जौन है कि एक चक्कर जइहें बगिया में आम रखावे, एक चक्कर अइहें कोहड़ा रखावे, एक चक्कर जइहें खेत रखावे, एक चक्कर अइहें कोहड़ा रखावे, यही तीना ये सारा दिन लगाए रहत ही, यानी कि नींद नहीं अउते नानी के हमारी। मुला कि आज हमहू सारा कोहड़ा तूरिन के मानब। यतने दिन से हम सोचित है कौनो दिन दखिनहिया के खेतवा जरूर कई के जाब, जरूर कई के जाब। और जब आज पहुँच गए ही तो आज तूरब जरूर कई के। का हुआ ये सब केहू कम चंटिया है का, हम सबके जानी थे। अबे वही रोजवा कटहरवा तूरत हमहिन तो पकड़े रहिन ही, आखिर हमरे खेतवा में कटहरवा तूरे आई नहीं रही ही। अरे माई रे माई, ऐसा लागत है जैसे कुछ खरभरात हुए गलिया बगलिया। एक तो यहाँ नान नान के घिया में घिया और जौन है कि इउरा निउरा घुसा रहा थी, वही में खरगोश उलरा करत ही, सब हमें डेरवा दिया थी। का करी बहिनी, हरे सोचे का परबे करे, आखिर हमरे बेटौना के बियाह है अब की, तो भाई जब कोहड़ा ओहड़ा के व्यवस्था करे रहबे, तब भाई सब्जी वब्जी बनी, नहीं कहाँ जाबे मुअल के लिए इतना महंग कोहड़ा। और जब दखिनहिया के बगले खेते में है, तो कवन जरूरत यह बिना फर्जी में पैसा फालतू बहावे के? यही में से तूर तूर के लई जाए, लई जाए, धई दिया अपन जाए पाक। और जब पाक जाए तो अपन दई दिया बियाहे में निसार के। और दखिनहिया का जाने आए तो नेवता खाए वहू, कुछ वहू में वसूल होई जाए, खाए ले परिवार भे वहू खाए अपन हमारे खिया। आखिर हमारे बेटवा के बियाहुना में जब सब केहू खाई है तो अपन उन्हीं के कोहड़वा रहे समझा, अपने कोहड़वा खाई और का। अच्छा लाओ बहिनी हरी तूरी तारी और लइके चली, नहीं पता लागे कौनो गलती से आए जाए। एक तो ये कोहड़वा इतना वजन हुआ थी कि एक चक्कर में हबो नहीं आए कि लेहे जाए पाउबे। अपने लड़कवा से सोचे न कहि दी मुला, हम कहे न बहन यहाँ से अगर कहि दिए बे, ई गाँव गोहार कहि दे, चाहे और केहू जाने चाहे ना जाने, मुला दखिनहिया पहिले जान जाए। यही बिना हम केहू से बताई नहीं, हम कहीं न अकेले न कहि लिए, मुला केहू से बताऊ ना। आछी, यहू छिकियो नानी का हमरे अब ही नहीं आवे का है कि जौने है कि जेका ना जाने का रहे वहू जान जाए। हमें लागत है जैसे हमरे खेतवा में कौनो देखात है, कौनो मेहरारू ठाढ़ी है का भैया, ये दिना के तपन में अतने जुअर सूरज देवता लकलकात है, घाम यतने करियरे के है, यही दिना के घमवा में कवन घास फूस या छोले आई है। कहीं नहीं कि हमरे कोहड़ा में घास वास न छीलत जाओ, न जरियाए जाए, टोनाए जात है, तो जौन है कि फरते नहीं, सब बतिया मुरझाए जात ही। मुला कि न जनी कौन इनका घसियारन का चाहे जेता ना मिनहा करे रहे, मुला कि दुपहरिया में है, मुला घास छीली है जरूर करके। रुका जाई तो बताई देखी कवन आया। कवन आए हमरे खेतवा में आया है? कवन आए हमरे खेतवा में? अरे मोरे माई रे माई, अब तो रामे बचावे, अब तो रामे बचावे, दखिनहिया से नहीं आज या हमें छोड़े ना। सोचते रहे न कहूँ कौनो कैती से आए न जाए, आए न जाए, या फाटी न परी आए कि आगे कौनो धंधा रोजगार रहत नहीं, यही खेत रखावे के सिवा। पतोहिया लाइन ले आए, पतोहिया खाए का बनौबे करत, बासन चौका करबे करत है, ये नानी हमरे खेतन के चक्कर काटा करत ही। अरे राम रे राम, जीजी तुम हियाँ का करतू भैया? गाय न भैंस तुम्हारे, गोरू न बछियारू, तुम के के ताई घास छोले आई हो? अरे नानी हमरे घास छोले नहीं आई है, यही कहिया जात रही, वही कहिया मार भद्दा रही तो हम कहें ला खेतहरी ने कहीं निसर जाई, वही यही कहीं आए जात रही नहीं बहिनी, और कहाँ जात रही ने, कहाँ घास छीले आई यही, देखत यहाँ हंसिया खुरपी कुछ लेहे नहीं आई, कहे से हाँ घास छिलबै। अरे जीजी, तो तुमका हमरे कोहड़वा खेतवा कहीं जाए का मिला है, हैं? तुमका हमरे कोहड़वा खेतवा कहीं जाए का मिला है? हम यहाँ का इतना बचावा करी थे सबसे, मुला कि तुम कहत यहाँ, मैं तो लागत कौनो औरे ही करत अहा। हमसे तुमका यह उम्मीद नहीं रही भैया, यह उम्मीद नहीं रही कि जौन है कि तुम यही तीना करबू जीजी, हमरे खेते में चोरी डकैती करबू। जीजी? कौन जीजी? हम तो तुमका नहीं चीन्हित है। और जौन है कि हम तो जात रहिन है बकिया का, और पेड़े पर का अपने जात रहिन है, और वही की भद्दर है कि कोहड़वा खेतवा कहीं जाए लागिन। अब तुम हमका का चीन्हा, हम तुमका का चीन्ही? तुम हमका नहीं चीन्हत अहा? का बात करत अहा जीजी? आय, पगलाए वगलाए गए अहा का, तुम हमका नहीं चीन्हत अहा? अरे हम दखनहिया ही, दखनहिया। हम का जानी कहाँ के दखनहिया आहिउ, हम का जानी, हमका तुम खुदे न चीन्हत होबू, हमका जानत हो हम के ही? नाही जानित नहीं, हमरे बगलिया के जिज्जी तो आहिउ बड़कई, तुमका भला ना जनबै, मोटका जिज्जी आहिउ। अच्छा, अब हमका ज्यादा जिज्जी जिज्जी करियो जिन, हमरे अब गुस्से लागत है, भाई, अब असली रूप में आ जाबे ना, तो डेराइन जाबू हमई। नहीं तो का मतलब है तुम्हार, कौने असली रूप में आ जाबू? आवा, आवा तू अपने असली रूप में, हमहू देखी, हमहू देखी तुम कौने अपने असली रूप में आवत हो। तो फिर लिया देखा हमार असली रूप, लिया देखा। मैं हूँ पीपल पर की भूत, मैं हूँ पीपल पर की चुड़ैल हूँ चुड़ैल। आज तुमको छोड़ूंगी नहीं, आज तुमको छोड़ूंगी नहीं। तुमने बहुत मुझे परेशान किया है, आज मैं तुमको छोड़ूंगी नहीं। अरे दादा रे दादा भैया, अरे राम रे राम, अपने जिंदगी में कबहू भूत नहीं देखे रहिन, चुड़ैली नहीं देखे रहिन। या हमरे बड़की जीजी के चुड़ैलिन कहाँ से धइ लीस भैया? आई, या हमरे बड़की जीजी के चुड़ैलिन कहाँ से पकड़ लीस? अब तुम यहाँ से जाती हो कि मैं तुमको खा जाऊं? अब मेरी भूख बहुत तेज बढ़ रही है, अब मैं तुमको छोड़ूंगी नहीं, अब मैं तुमको छोड़ूंगी नहीं। तुम जब से आई हो मुझे बहुत परेशान कर रही हो, अब मैं आज तुम्हें छोड़ूंगी नहीं। अब तुम यहाँ से जाओगी कि मैं खाना तुम्हें चालू करूँ? अरे हमरे माई रे माई, हे चुड़ैलिन, हे भूतनी, हे भूतनी, हे चुड़ैलिन, हे परेतनी, तुमका पंचे का हमरे खेतवा में काहे ताई घमासान नाधै का है? अरे तुमका घमासान नाधइन का है तो जा कहूँ बइबे नाधा जाए के, अब ई सब गवा बवा टूट जाई, तो फिर जौन है कि कोहड़ा ओहड़ा जौन फरा है सब बेकार होइ जाई, झुराई जाई कि नाही? तुम्हारा दिमाग खराब हो गया है क्या बेवकूफ औरत? तुम्हें मुझसे डर नहीं लगता है? तुम्हें मुझसे डर नहीं लगता है? मैं चुड़ैल हूँ, मेरा जहाँ मन कहता है मैं वहाँ रहती हूँ। अब मैं तुमको खाना शुरू करने जा रही हूँ, या तो यहाँ से भाग जाओ शांति से। अरे हमरे माई रे माई, हमें लागत है सही सही चुड़ैलिन है। जिज्जी के रूप पे चुड़ैलिन कौनो धाई लेही है, जाई भागे घर में बताई जाए के, नहीं पता लागे बहिन हमका यहीं चबाई डावे, हम घरे ताई ना पहुँच पाई कोहड़ा के चक्करे में। हे भगवान, हमरे कोहड़ा के रक्षा करया। अरे मोरे माई रे माई, या तो हमार कोहड़वे चुड़ैलिनिया लइके जात है कि बियाह शादी पारा है, का जानो। अभी तुम यहीं खड़ी हो, तुम्हें सुनाई नहीं दिया क्या बेवकूफ औरत? अरे चुड़ैलिन जी, जात ही, जात ही, जात ही, हमार कोहड़वा ना कचरियो, ज्यादा घमासान ना मचायो, जात ही। अच्छा, ये कोहड़वा कहाँ लइके जात है? तुम्हरे बेटवा के शादी बियाह परा है का? हाँ, हाँ, मेरे बेटे की शादी है, तुम भी आना, तुम्हें मैं न्योता दे रही हूँ, आना तुम आना, मेरे बेटे की बारात में चलना। अरे मोरे माई रे माई, देखा ता चुड़ैलिनिया का हमका नौता दिया दिया है। बतावा भला हम नौते जाबे, सब भूतन चुड़ैलन के बारात में हम बाराती जाबे। अब मेरा समय व्यर्थ मत करो बेवकूफ औरत, मुझे शादी की बहुत सारी तैयारियां करनी है। अरे जात ही, जात ही चुड़ैलिन जी, जात ही। जाई भैया, जाइन भले है, जाई गौना बताई जाए कि जिज्जी के चुड़ैलिन धरे आए, आवे उतारे सब गौना वाले मार मार के जिज्जी का। अरे बहिनी हरी, देखत गऊ, इतना कलाकारी रचे के बाद मैया दखिनहिया गए। नहीं, आज जाते ना, आज जाते ना, अगर हम चुड़ैलिन परियतिन भूतनी ना बनिते, एक अतना डरुआइत ना तो। आज तो यह हमका मारते, गौना में जाके सबसे बतौते, सब मिलके हमका मारते। मुला हमहू कहिन, हमहू जौनी तिनक नौटंकी अबहिन करी थी कि तुम खुदे डेराए के भागत हो। लावा कोहड़वा तूर लेहे यही, लइके चली जाई एक चक्कर, जब भय में आए बा, तब भय में हम गए बे रहबे, जाने कि भाग गए चुड़ैलनिया। तब फिर भाई बहिनी जीजी हरी जात ही, आखिर अब कोहड़वा तूरिन लेहे यही, अब लइके जाई। जनता यह है कि बेटवा के बियाह है, जौन है कि अब चाहे हमरे खिया खाए, चाहे चुड़ैलनिया खिया खाए, बात तो एक्के भाई। हाँ तो बहिनी जीजी हरू भाई, बताओ जरूर कइके वीडियो कैसा लगा। वीडियो पसंद आवा हुए वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, ताकि दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।